सैया बलम दुपहरिया बिताइला हो। लागत है यार बहुत घाम। ना कहत है बीड़ी पी लेई क्या? आज तो मेहरारू चप्पल पहिरी चला आई यही। देखा आज मेहरारू हमार बियड़बो करे, एस न होए बहुत मरबो करे। चला, बहुत घाम लागत है। धनवा चर लिहे यहाँ पूरा बरधा एकदम। चली बीड़ी उड़ी पी लेई एक दाईं, घाम बहुत लागत है। गाँव छोड़ के बाहर चली सेवार में, गाँव छोड़ के बाहर चली सेवार में, चला होली खेलल जाई अरहर में। अरे यार, ये चप्पल उतारे रहे। ये तो हमरे मेहरारू चप्पलवा हुआ लागत है, या मरबा करे मेहरारुआ हमार। देखत रहा का हम? अब का करी हम? उनका सिजाटी के लिए फोन लगाई तो मोबाइलिया हमार। हेलो, हाँ सीआईडी, हाँ हमार चप्पल हेराई गया है। हाँ हाँ, अरे वो सौते जी नहीं होते, लेकिन हमरे मेहरारू चप्पल या जान ला गोदा एकदम तैयार कइ धरे हुए, बहुत मारे बहे जान ला, घेर्राय घेर्राय मारे हमका। हाँ हाँ, आवा। और क्या? ए, रुका, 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 पहले ही बतावा। अब का भा? बताए, कतौ जाए के है? हाँ? कहाँ? तिरजुगी के मड़इया के लगा। हाँ, चला ना। गा है, का अरे, को दो? सूंड ऊपर दे। हाँ? कुदा गा का? अरे यार, ए, सीधा मौका ही अरे, हे, मौका आता पहुँच गया है, उतरा, उतरा जा, चला। अरे, चला दादा। अरे, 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 ब्रेका लगा। अरे, झल। ए, राजू, ए, राजू, मारा, बताओ तो ब्रेको ना, चप्पल गिर अरे, आई। दजरा नादन चलाओ, सहू नान गाड़ी के, बैठा के लेके आई है। दादा जिन बोला ना, भूल दे। दजरा नादन मार। एकरा का? अरे यार, अब जी तो भोगबे यार, तो यार, मारा गिराई दिया। अब हम जा, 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 बहुत अगौछे भरा ना। जा। अरे, भैया, भी खराब बा। हम तो ना जाब गिरे गई। कहाँ बाटी हम? कहाँ बाटी? तेरा जिन हम तो का? बाटी चला, हम बाटे। चल, बस। उठाई ले चला। पीछे रहा। अरे, हम जाबन करे, देखता, आगे कुल बाटी। भाड़ा ही पड़ता है, अरे, पता नहीं। ना, ये दिन करा। नहीं, हम जाबन। नौकरी छूट गया, चला। पहले, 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 पहले तू जा, पहले तू जा, पहले तू अब, जा। अब, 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 अब। छुआ जी। अब बता, अब। देखे, कोई लगाए है अभी। दया, कूद के जा। देखा, देखा, दाब दे ना, किधर चला जाता, दाब दे। दाब दे, बाबू साहब। अरे दया, हम ही खड़े लखत राम ना, तू आ जाए ना, तो सब जा। लोकेशनवा देखत रहा। लोकेशन देखत रहा। अब हे। कौन है? गोदा वोदा कुछ ले ना यार। अरे, ले, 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 ले। यो मनइया कहाँ गो? अभिजीत, ये तो यार बड़ा कुछ दिखाता ही नहीं बया। का दिखाता नहीं बाबू? हाँ, क्यों ना आए बया? क्या ना ने? ना आतंकवादी है, ना चोर है, ना डाकू है। वो देख, वो देख, वो देख। ये क्या हो, मैं दूसरा हुए? हाँ, मूड दिमाग दरवाजा तोड़त तोड़त है, दिमागो तोहर मोट होई के बा। ए, कौन चप्पलवा हेरान रे? यस, काबे में भाग जाए। अरे, वही हेरान हो जाए, पुनः के हेरान के करे रहा है? वाह, पाटिल। ए, बाबू साहब, सुनिए का हो? नमस्ते साहब। नमस्ते जाते ले। सुनिए बा। हाँ साहब। का नाम बा तोहार? साहब, हमार नाम राजेश है। फोनो तुहिन करे है? हाँ साहब। का भरा है? चप्पल हेरा गया है। जब चप्पल हेरान है, तो उस समय तू करत का रहा? हम साहब बीड़ी पियत रहे। कहाँ पियत रहा बीड़ी? वहीं साहब। अच्छा, या ये हियाँ खड़ा होके पियत रहा, बैठ के? बैठ के पियत रहे साहब। बैठ के बीड़ी पियत रहा। चप्पल कहाँ रहा? एक मिनट। उकुरु मुकुरु बैठा रहा कि हटाई बैठा रहा? नाही बाबू साहब, बैठा रहे उकुरु मुकुरु। अच्छा, ये बता, पहले रुक जा, महू पूछ ले, महू ले पकड़। यस पियत रहा कि यस पियत रहा? नाही, यस पियत रहे। तब भाई तब, जब यस पीबे, हेरावा है क्या रे? कई मेहरारू यहाँ तोरे? चार पाँच है साहब। कई लड़कियाँ हैं? आठ नौ ठे। अरे दादा हो। तो मारे यहाँ कोटा राशन खत्म हो गया तो बाबू साहब। चप्पल कहाँ रहा जब तू बीड़ी पियत रहा? चप्पल हमार वहीं गेटे के रहा है। अच्छा। गेटे के चप्पल रख के हियाँ बीड़ी पियत रहा। अब साहेब का करी, चुप्पे चुप्पे पी थे, मेहरारू बहुत मारत है। जब मेहरारू के चप्पल रहा तो हुआँ का रखे रहा, ओकर मुड़े धइ लेते हैं। चलो, कौनो बात ना है भैया। ये बताओ, हाँ। चप्पल रंग कौन रहा? अच्छा, रुका। अच्छा, ये बतावा, यार, मेरा कितने बड़ी भयंकरी, कितनी बार सिनसिनाटी है? ना, एक ठे इनसे छोट गया है, एक ठे इतनी बड़ी है, एक ठे इनसे इनका बड़ी है। नहीं रहे। मतलब, तो हमारा रू, मतलब, तो मेरा से छोट गया है। हाँ। के लगे सिंह यार? बड़ी चाहे की? ये बतावा, रोवा जिन मेरी जाए। अरे रोवा। रुको जरा, सबर करो। तोहार मेहरारू कितनी बड़ी है? हमार मेहरारू इतनी बड़ी बा। बहुत बड़ी। कमर रोवत बरे। हाँ, बहुत बड़ी। अच्छा, अब जितना रोवत बा? तोहार शादी ना होई, कहाँ रोवत है? अरे बहुत मार गई है। ये भी तो बियाह ना करता है। मामला बहुत गड़बड़ बा। मार खा गया। बहुत गड़बड़ मामला, बहुत गंभीर मामला बा। घरे बहुत मारा जाए। हाँ बाप। हाँ, काहे कि हम मेहरारू को मार हम जानी थे। ए? हाँ, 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 हाँ। ओ, बतावा, दुबराइन गया। ये बात बा, जो लोई के पहले अच्छा, यार नहीं का हमका दुबराइन गया, बतावा। तू साहब मारा जात है का? अरे, हमरा हुआ यार। का पूछ ले है यार, का पूछ ले है? हमरा हुआ यार। नाटी मेहररुआ के लेहे रहा कि मोटी मेहररुआ के लेहे रहा, छोटी मेहररुआ के लेहे रहा कि लंगोटी मेहररुआ के लेहे रहा, कौन के लेहे रहा? नहीं, बिचकई वाली, बीच वाली। जो नहीं कहती रे। हाँ, हाँ, जौन करी खेत में। कई नंबर के लागत? रुकवा तही। लागा 3.5 नंबर। नहीं, देखा यार, इनकर मजा भी यार। हमार पाँच। भले सुनबू ना, जब इनका मेहरारू जोने जोने चप्पल हेरान बा, हाँ, हाँ। जब वो चलत होए, इतनी बड़ी बा, जा सर। इसे कट, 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 मस्त लागत होए यार। देख। चुप रह यार, चुप। हाँ, ड्यूटी करा, ड्यूटी करा, ड्यूटी करा, ड्यूटी करा जो ना है, हाँ, चप्पल लेकर, हाँ। जा तू ए, यार, हे, पुलिस, चप्पल तोहार मिल जाए, टेंशन मत ले। हाँ। तुरंत हेरत है। लेकिन पहले ठीक है साहब। बीड़ी पिया। ए, ये बताओ, ये बताओ। हाँ, बीड़ी क्या बची हुई ना? बीड़ी पिया। हाँ, बीड़ी के बची है साहब। ला, जल्दी ला, बीड़ी पिया, बीड़ी पिया। जान ला, क्यों बता देना? नहीं, नहीं, बताओ ना साहब। हाँ, चप्पल मिल जा, छोड़ा यार, जा, हटा, जा। कैसे रोबा था साहब? कभी ना बोला था यार। हम तो रोबा था। जा घर लौट जा, अब जा तू। जा, जा, तू जा, हम तो चप्पल लेके आवो। ठीक है? ठीक है साहब। लेकिन हाँ, ए, देखा, एक भैया? एक मेहरारू चप्पल लेके जाबो करे। चप्पल देखा कहाँ बा? लाओ। हाँ, चप्पल है मेरे लिए, देखा, देखा कहाँ बा? जा, जा, तू जा। चलो, ठीक है। जा। देखी तो चोरवे दरी कुल नहीं लेके गवा। लो सर। हाँ, बीड़ी, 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 हाँ। अरे, बीड़िया पी ले भैया, तब जा चप्पलवा हेरे। पहले बीड़िया पी ले। बाबू साहब, एक टाइम सबके पिया। हाँ, और एक पिया बीड़ी होए। हाँ, बाद में, बाद में, हाँ, बाद में। बाबू साहब, भाई ले आओ, ये कौन रहा था सर? बीड़ी, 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 बीड़ी। बीड़ी, बीड़ी। का बा? अरे, बीड़ी जिन पीबे, चक्कर आ जाए, गिर जा जाबा। चक्कर आ जाए, रुको, रुको, रुको। चक्कर आ जाए, दूर हो जा। का आवाज फलाने की गर्मी जब सरसोटो में सो का नाम सुरती राख पियत रहू है, हमारे इधर आ रहे, याद करा। अरे, तो देख ले रहे हैं। और कोई देखम ना। कहो। लो, लो, लो। जा, दस मारे। जब ना मिले तो सरसोटो। अरे, तो हाथ बहुत सुन रहा है ना, तुझे सुना, तू चला। बीड़ी जलाओ। चला, हाँ, सर जी ही है, बैठ, तो सब बैठ, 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 बोला, बैठ, बैठ। वो तो ये खड़ा रहा ना, वो तो क्या दो। बैठ के तू देख ले, कहीं सीआईडी लोग बीड़ी पियत है। यहाँ क्यों नहीं देखा? तू खड़ा हो, पकड़ा हो, कब से? ऐसे कहा सर, हम देखा था कि वो आवत ना, तो सब मारत जा। ओकर बाद तब हमको बुलाया। मोहे में पकड़ा है? हाँ, बस एकदम गांजा नहीं। ये तो ना देखा जाए, देखी गई। ये बाबू साहब। ए, काहे हो? ना जली, हियाँ ला हम जलाई। सुनो पहले। बहुत गड़बड़ है इसमें। कैसे, कैसे गड़बड़ है? ये कोठी के सामने, ये पहले डाकुओं का अड्डा था। चप्पल उसी में है। कट्टवा लाया है? लाया है ना? कहाँ बा? इनका मारत टाइम देखे, अब रुका रहा। अब वहाँ चलो। Yes sir. चलो। कहाँ से? बाहर से ताला मारकर कोई गया होगा कुछ लाने के लिए। नाश्ता का पानी। हाँ। का? अरे नाश्ता का पानी। के ना? बाकी उसके सारे साथी इसके अंदर हैं। हम ना जा। हल्ला ना। हम ना जा। हल्ला ना। हाँ, हमें पकड़ ला, हम जाम ना। हम ना जा। हमें पकड़ ला। भैया, तोड़ दे, दरवाजा दरवाजा तोड़ो। दरवाजा तोड़ दे तू आज। अब हम तोड़े जात है। का तोड़बा? दरवाजा तोड़े जात है। अगर हमका कुछ हो जाए। हम बाटी, हम बाटी हो। सबसे बियाह करूँ, लेकिन ऐसे नहीं करूँ। का करे जाओ दरवाजा तोड़? अरे, हमरे पेचिस पर था, जल्दी तोड़ा। जल्दी आ, हम तोड़े जात है। जा तोड़ा हूँ। पेल के भूसा कइ दें तो का, जा। अगर हम मर जाए, तो तू ऐसी बियाह जिन करू, बाकी सबसे कइ लू। ऐसी? हाँ। हम चलब? अरे, 50,000 रुपये कमाए, समझे? चला। तू जो 40 बैठ का, हम 50 कमाए। चला, तोड़ दा। ए, कहाँ तोर ही? तोर चार दिन पेचिस पर, ठीक है? वहीं मेडिकल में हो रहे हैं, आई रहे। अरे, पेचिस उनके ना, हमरे पर तो बा। तो पता नहीं कहाँ यहाँ? उनके जुलाब पर था। अच्छा, जुलाब पर, तोरा भाई, हम का बताई? तोरा, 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 मार दे, फाड़ दे। तोरा बाबू साहब, तोरा। देखा बाबू साहब, देखा। या देखा दहिजरू के नाती के। तोर सुठौरा खियाए के इनका। नेनुआ तरोई सब्जी खियाए। आ जीव जांगर का हैरान दहिजरू के बुढ़ान जाते हैं। मार। अरे उठौबे ओका राजू, उठौबे। अरे जा, जा। नाती के उठा, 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 कौनो काम का नहीं। उठा दिए। चला, उठा दिए। चला। उठा दिए, क्या याद करे? जीव जांगर है के ना, ना, भाई, यहाँ नौकरी कर रहा है, बना है। कहत रहे, जुलाब परत है, सब सुने ना है। देखा, देखा, देखा। अरे बाबू साहब, धनमा, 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 बाबू साहब, धनमा। धनमा, बाबू साहब। अब मेरी समझ में आ गया, चप्पल कहाँ है? दया? चप्पल वहीं बा साहब, हम देख के आए अभी। अरे तो पहले काहे ना बताओ? आउते तो रहे, बता तरु तो दरवाजे तोड़े लगा, हमके तैनात जे ना भाई, पता लग ही बैठे बैठे तो मार के उलार दे। ऊपर ही गई। दया, चप्पल मिल गया, चलो। रुक जाता, पहले बीड़ी पिए ले ये। देखा, आज तो कुछ मिला है ना ऊपर ही। सुना पहले, ओकरे बीड़िया है क्या, जौन चप्पल ओहरान? और का? अरे पिया जिन भाई, एक तो तोहरे जुलाब होत बा। का फूक दे? तोरा दम ना आई ना, एक पीबत मर जाए। अगले तो हम ससुर के चिल्लम जलाई दे। रुक जा, जाते हैं। पिया भाई, पिया हम बाटी नहीं, पिया तू जा, हम बाटी हो, पिया। घाटा खुल गई। चलो, चलो। चलो भाई, चलो भाई। यहाँ लगता बीड़िया की देखत ना है, अब। अंदर आओ। ये निकल रहा था, मोहन का रहे। ओ, ये चप्पल तो नहीं है? यही है सर। मैं कह रहा था ना, चप्पल यही मिलेगा। अब तुम्हार ना का, बे भैया, अब हम खुद नहीं, अब ना मार खाता है। अपने मेहरारू दई दे। हाँ, हाँ, लइया दे, सबको छोड़ दे हो। सुना, सुना, एका दई दे है। हाँ। अब भैया जय मेहरारू होय, हाँ। सबके जाए के गोड़ धइले है। हाँ साहब, गोड़ रोज है। रोवा जी नहीं यार भैया, काहे रोवा था तू? हम बाटी ने। आप कितने रोई? अब तो हंसने का दिन आ गया है। अच्छा। हाँ साहब। हाँ साहब। हम सभी ढेर मेहनत करे हैं। हाँ साहब। और हमारे अंजुमन सर के हाँ। पेचिस पड़त बा। पेटझारी होत ना। हाँ साहब। यही के मारा आज इनका जानता है दिमाग कम काम करे। हाँ। हाँ? हाँ, सही है, इनका दिमाग कम काम चप्पल हम हेर के दे, ये सब ना हेर के दे, तो बीड़ी पियत हत गए। सुना। हाँ। एका बारे तू एक काम करा। हाँ। देखा, 70 के ये पी है संझा की। हाँ। तो हो तू पीबे? हाँ। ये कौन बड़ी बात है? तो रोज पिए से। 70 ही हम लेबे। हाँ। ए, 35 वाला पाउवा मार दे। ते दू जने जानता है, धी हमारी। ए बाबू साहेब, हम ना ले। 200 रुपया। ये देखा? आपस मामला है। 200 रुपया। और सुना, तोहार बाकी के सारा काम फ्री में होए। जब कौनो दिक्कत होए, तुरंत फोन लगाया फोन लगावा, बस 70 रुपया रखा लेगा। एक काम करे के पड़े, सिर्फ एक काम, पूर्णिमा क्रिएशन का सब्सक्राइब करे के पड़े। ठीक है साहब। हाँ, सीआईडी तुरंत पहुंची झम्म से। ठीक है साहब। ठीक? ठीक है। चले? हाँ, चले साहब। चलो। जय।